माफ करे ना। हट! अरे यार। चल, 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 निकाल। ए! दिखा दिया है। दिखाई जे हो इनका। निकाल, निकाल। का टटात है यार तुझसे? अरे तो यार टटा बे। अरे यार, अरे यार छोड़। बे फालतू मेहनत कराया है। झगड़ा काहे करता है? बे सारा तू ना मानबू। पहले साफ करी त बताई। तोहका हम बेगर निकाले रहब ना। अरे। अरे तो कहाँ चली गए? अरे। ये ससुरवा अइहैं नहाए हमरे मशीनी पे, तो हम चड्ढी ओलियाए ओलियाए गए बाटी। अब तू देखे जौने दिन ना, का बताई, अबे साफ नाही भया ढंग से। जल्दी बनाई बताई, बहुत परेशान कई देहे है। हथवई न पहुँचे का लागत है। का हो? हाँ? हेमा का करता है इतनी देर से तू? कुछ ना यार, आवत है नहाए सब जने, इन पलवे फंसाए देहे बाटेन। बहुत दिक्कत होती है, जान ले। हाँ। मिल गया तो आज तोहका हम बताई। अरे यार, हम तोके देखा थे कब्बे से परेशान है हेमा। हैं? कब्बे से परेशान है। त का तू परेशान हुआ है का? ना है, परेशान तो ना हुआ है गुरु, पर कुछ तो राज जरूर है पुलिया में। नहीं यार, राज नाहीं बा कुछ। आहा, तू बतावत ना इन्हें। इस तरह ना मनबे तू। तू ये जानता है भैया? का? असल में यार, हिम हमार फंस गया है। का? हैं? का? अंगूठी। केथा का है? सोने के। सोने, ए, तू हटा, हम निकाल देते ना, परेशान ना हुआ। अरे भैया, पाई जाबे, लइके खसक देबे, हमका मूर्ख जिन समझा, ठीक है? एक खिना ना, वो दो दो ठी है। दो दो, अरे तो हटा, तू कष्ट ना करा, हम निकाल देते हैं ना, एक के दई दे बस। अरे नाही यार, तू जा, आपे काम करे, हमार कीचा बोदम कौन काम करबे? चला ठीक। ए, का तो मार होइए, का हो, जौन लइके भगा जाता लाठी ओठी? नाही यार, मार ना भा है। तो? पुलिया में ना फंस गया है। का फंस गया? दुइ ठे अंगूठी। अंगूठी? हाँ, वो सोने का है। चल फिर हम चलते निकाले। चला। ए, तारा तू ना मानबो। ओका बेगर हम निकाले, साफ करे। हट! अरे यार। चल, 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 निकाले। ए, होश में रहा, का बा निकाले आया है? हाँ, जौन बताया हम निकालब। ए, इस तरह क्यों खेला था? हाँ? तो कैसे टूटा? यार, तोहका कहे रहे, कैसे इनका लिया चला आया है? अरे, जो ना माने तो का करी, साथे चला आए। यार, दुइये ठी अंगूठी है यार, तू सरका तू लइ चला, कैसे काम होए? एक के हमका दे जाए, जाए भाड़ में। ले फिर साफ करा बकायदे, देखा मिल जाए तो ठीक है यार। अरे तोहरे बस के नाई बा कि तू हमार देख ले अंगूठी, जा चश्मा के जगह दूरबीन पहले लगाए के आवा। ए, मिल गए का? ला, ला, ला। ला, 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 ला। गिट्टी है यार। यार, इनका फालतू लिया, ला, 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 ला करता है। बगल होते तोरे बस रे, हट, हट। ए, आवा ले। एनहु ट्राई मारे दे भाई। हट। ट्राई मार ले दे। ए, ओला रिजा बकायदे टोपा निकाला, मुड़ी डाल के देख। अरे, अउ देखा। दिखा दिया है। दिखाई जे हो इनका। निकाल, निकाल। का बा भैया? एम देखात है। अरे निकाला फिर देखात है तो। निकालत जात रहे क्या? निकाल त हम मुड़िए निकाल लेन। अरे हटा यार, तोरे बस के नाई ने, हटा। रुक जा भाई, पुलिया या हमाए, बात समझे के कोशिश करा पहले। पुलिया या हमाए और हाथ सबके यहीं तक पहुँचत है। हाँ। एका बकायदे हमहिन साफ कइ सकी, तुसे जाए सकत है यार। अरे नहीं, अंगूठी की बात क्या था यार। ले जाए सकत है, हम दुजने के खिलाई लेब जा। हाँ? हाँ। अरे हटा, कहाँ ऊपरा चढ़ा जाता है यार तू? सही से रहा, ना मोछ ओछ उजाड़ घाटे धइ देब। अरे यार, अंगूठी कस बात यार भैया। रुका, डाल, डाल जल्दी। अब डाल। बकायदे हाथ साफ कर यार, निकले। अरे तेरी की। निकली? या तैरत के, तैरत के, देख, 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 देख। देख, एक बच्चा है यार। वो तो बताई, कहाँ बा सार? अरे, रहा दे, रहा दे, हटावा एका। जाना ओका अचार बनाई हम, एक एक बच्चा का ओका पकड़े। तो यार, फालतू ना बोला, पहले आपन शकल जाए शीशा में देखा, ठीक है कि ना? का भया शकल के मुँह? हटा दोनों जने। हाँ। अंगूठिया कितने के रही एक खे? अंगूठिया भैया 20-20 हजार के एक खी, दुइनो मतलब 40 हजार का है। हाँ ठीक है, परेशान ना हो, निकालता ही। अरे थमबियो यार, हमका साफ करे दे। अरे तू रहा दे, बैठा, तू कष्ट ना करा, निकालते ही हम सब। तोहरे से बस के बात नाई बा, कहत ही। अरे रहा दे, निकाल लेब हम सब। ए, निकाले दे, तब वो एक खी मिले, आधी आधी ले लो, चलो निकाला। हाँ, बगल हवा भाई। निकाला। यार, इमा कुछ देखात है ऐसा। कौन चीज आई? हे भाई, एक काम करा, तुहिन साफ करा, मतलब निकाला। काहे के डर लागत है का तोरे? अरे, हम बहुत डराकुल इंसान है। बसवा डाइक साफ करा, नाम है दे भाई। का मारत है? मारत का वही, का कहते बस डाइक साफ करत नाही। हम कहते तो कहते जब पानी डाबा जो ना तो कहते हम देखत ही। तू यारी देखा, मो यारी। हाँ। आवे जिंदा बीच में। हाँ, तू बैठा आराम कर, हम सब हेर लेब तो तोका खेदाई देब। अरे यार, हम तो कहते ही मशीनिया चलाई, जौन कुछ होई निकल लिया है यार अब। आए? हाँ। ए, रुक बे, मशीन जा चलावा। हाँ। अरे होए ही मावत होए, बस ऐसे हाथ मारत रहा मिली। सोवत रही जाए। निकली हो? ना है यार, अबे ना निकली। का भाई निकला कहा ई सब? अरे पनिया निकरी ना, अबे अंगूठिया ना निकरी यार। अरे तो यार ये सब फंसा रहा न, साफ करे बिना हम कहे है। हाँ? और का? अंगूठी ना रही है ना? कौन अंगूठी तू बताया है? पुलिया फंसी पड़ी है एक हफ्ता से। हमको झूठ बोले का है? अरे झूठ का बोले ही? झूठ बोल के साफ करवाओ क्या पुलिया? हाँ? का टटात है यार तुझसे? अरे तो यार टटा दे। अरे यार, अरे यार छोड़। बे फालतू मेहनत कराया है। झगड़ा काहे करता है? यार इनका से एक समझाए बता देता ही। बहुत मारत तो का भाई, समझा काहे मारत है? अरे 4 घंटा से हम जो ना कहन अंगूठी फंसी है, नाली पूरा साफ करवा ले हैं। हम पानी साफ कर देता हूँ, कब तो सब नहा धोआ कहीं कबाड़ करत है। ई बतावा यार, हम इनका से थोड़ी कहे हैं, हम तो वापस साफ करे में जुटा रहे हैं। ऐसे जबरदस्ती आन बांस ओस लेके आए हैं, देख लिया या। तब सब का मारता फिर आए? अरे नहीं, दू ठे अंगूठी फंसी बा इमे। अरे यार, अब जब बार बार प्रेस करता है, कहता है, "हम कुछ तो राज है, कुछ तो राज है," तो का करी? हम कहे, "हाँ, अंगूठी बा, निकाल ले।" पाया राज है, ले ले फिर। हाँ यार, मारत है, होश में हो गया यार। होश में ना, झूठ ना बोलिए ना, बहुत मारत फिर। निकल जा, बनरे से मुंह बन गया है, जा शीशा देखा पहले। अरे, तो का ना। सही से रहा, बता दे सही। कहाँ इज्जत करते हो, अपने छोड़ देते हैं। अरे चला, पहले जा देखा, आपन सकल अपने मेहरारू देखइबे, कौन इज्जत तोहार करे, ओका देखा। इस तरह घरे ना जाया। वाह, वाह, सकलिए में। कुछ ना। जौन मुंह डाले रहे अंदर होगा। बगल हवा साफ होइ गई हमार पुलिया। पनिया लेकिन बहुत मस्त निकले लाग ना अब। सही है यार, जाम होइ गई रही। है, इतना दिन से हम नाटक भरा हने खपता से। ए, सारे ना आए, हमका उल्लू बना दे, हम खुदे बनवा के साफ करा लीन पुलिवे पूरा। ये एक दिमाग अच्छा लगाया। हाँ यार, फंसा रहन एक हफ्ता से ना। चला आओ, चला जाए। नहाए लेब तो हम आउब, चला तू। चला, ठीक है। काम होइ गया, जान ले। मटियो लाग गया है, गंधात है बल्ड। कोई कैसे लोट ले आई? लोटे ना यही यार भैया, अगर टाइम से आई हो तो तुहूँ लोटाए देहे होई। का करत रहा है? कुछ ना, ऐसा काम रहन कि जान ले, हम जितने आदमी रहते न उतने कम रहन। अच्छा, कौन कमवा रहन है? काम ऐसा रहन है कि जो ना यही पुलिया देखत है। हाँ। ई रही फंसी। केसी बे? चड्ढी से यार। सही कहा था, कलयुग हुआ, कब केसी के फंस गया, कौनो भरोसा ना आया है। अरे यार, उस तरह फंसे हम नहीं बात करता ही। तो? चड्ढिया ही मोलिया गई रही ही। अच्छा। हाँ, तो ओकत कैसो निकाल लीन। हाँ। एकरे अंदरवा ढेर रहन माटी। हाँ। अब उ निकरते ही ना रहन। हाँ। ढेर देरी हाथ डाय खलबलावत रहे, दुइ जने आएन। अच्छा। बकचोन्हर रहे ने। हाँ। और उ रहा ने नोनहरवा। अच्छा। हाँ, तो उन्हीं दोनों साफ कराए, वो अंगूठी के बहाना देवाए, एकदम फुल साफ होइ गया, बराबर पानी जात। मतलब सही टाइमिंग पे आई ना? हाँ, अब नहा, बिल्कुल फंसे ही ना है ना, बंद ना होवा करे मशीन। चला ठीक है, चलते ही हम नहाए फिर। लेकिन बिजलिया वहीं चली गई है, इसे नहाई पड़े। तो का हो, नहाते ही अब नेवता जाए के है। नेवता? हाँ। यार, तू यह गर्मी में खूब नेवता खाता हो, कंचित पेट में होई गे गड़बड़ी ना, तो कौनो डॉक्टर सही ना कह पइहैं। कौनो दिक्कत ना आया यार, किशुनगंज में खान डॉक्टर हाँ और बिहारगंज में शकील डॉक्टर हाँ, टेंशन ना बा, भले कह देइहैं। हाँ, नामिया रहा, दोनों जने सही कह देइहैं। और का? चला नहा, अच्छा फिर ज्यादा बकवाता ही ना आए। का वा, एका काट के लइके लौटी बाटी? चरिया, तोका देखात ना बा का? आज देखात तो बाटे। देखात बा, कहाँ से घूम के लौटा बाटे? तोका हम कब से लखात रही, आओ चली, चरी लई चला। अरे घूमे ना गए रहे, जौन पुलीवा फंसी ना रही मशीनिया वाली। हाँ। हाँ, तो उहे साफ करावत रहे है। करावत रहे कि करत रहे? नाही, कराए है। पैसा गंवाए के आए बाटे तू? मतलब हम पागल लागत ही का कि पैसा दे के जौन आप पुलिया साफ कराऊ? तोर ऊपर हमका भरोसा ना रहत ना। अरे दुई मिला के उ बकचोन्हरवा और ओका जौन आटे का नोनहरवा। हाँ। दोनों को जौन आटे ऐसा गोली दीन ना कि उन्हन साफ कइ देन एकदम बराबर। सही में? और का बता दिन, पुलिया के अंदर अंगूठी है, मारन एकदम साफ कइ के बहाए देहन। मूर्ख उनका हम बनाए देहा। और का, मूर्ख बनाऊ वैसे जान ले बाएं हाथे खेल है। ई बतावा। का? अब वो हमार कहाँ रखे है कच्छिया? हमका का पता, नहाते जहाँ उहीं रखे होबे, तू आज का दिन कैसे नहाइन ले हा? अरे, उ डरवा पे डारे रहे, आन्ही आए रही, टारे न होबू, तो उड़ी गए होए। तो हम का करी, हमका का पता, तू नौसी नौसी नहावे करत है। ऐसे छितराई गया है वो, पता नहीं तू, पता नहीं का करा तू। है ना, लिया, एका ले चला। हम ना लइ जाब, ओकरे चक्कर में ना रहा। हम ना लइ जाब, ठीक बा? कैसे ना लइ जाब? लइके आवा, सारा काम हमइन करी था। बात तोरी मेहरारू की। नमस्ते भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए, और भैया जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। तो भैया ई वीडियो ऐसा रहने कि एहमा कहा थे ना, लालच बुरी बला, मतलब लालच में आइ के कौनो काम करे के ना चाहिए। आजकल आदमी ऐसे फंसावत हैं, तो ये चीज से खास करके ध्यान एकदम दइहें कि केहू के कहे में कौनो काम ना करिहें। तो भैया अगर वीडियो अच्छा लगा हो तो वह बस वह क्या है कि लाइक करिहें और शेयर करिहें वीडियो पर। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।